कद्दुआ के माई, ए कद्दुआ के माई, कहाँ है ऊ? यह मर्दे के आदत होइ गवा, बस चाहे दिन भर न बोले, लेकिन जैसे हम खाए पिए बैठ जावे, तैसे ही गोहार लगावे चालू करे। का रे मोटकी, हम कब से गोहरावत हई और एको आखर बोलबो नाई किहे, बैठी है। का बोली का? हम तनचा फरहार करे बैठी है तो तू गोहार लगावत है। अच्छा, यहिया हौदी लागी है, तब कैसे बोलबे करे भाई? का रे मोटकी, त एतना कुल अकेले खाई जाबे? पहुँच गया तू टोना लगावे हमरे खात पियत? आय, इतने बड़े शरीर का का हुआ इतना? हाथी के बच्चा लवांगे घूटी। मने कि कुल बजरिया के सेव, संतरा, केला, दूध, मुसम्मी, छुहारा, काजू, बादाम कुल तोहरे लगहिन धरा बा, और तू कहत हऊ का हुआ इतना? आय, इतना तो पूरी बजरिया के मनई खाए जा रहे, इतना तो हमार पूरा गउँवे खाई ले। हमका तो ऐसा लागत बा कि गउँवा भरे का तू ही फरहार आज करौले हो।